ओ मैनेजर। हाँ ठेकेदार। ये बताऊ, ये ठेका लिहा हो, तो ई ऐसे काम चले? काम का बताओ, चले? 2 बीघा धान कई दिन से लागत है, मनई मनई धई के झोरे यहाँ झर झर रहा। 64 मनई है, 20 रुपया दिहाड़ी बनत है एक मनई के रोज के। एक दिन का? हाँ। लेकिन तो जल्दी काम रखो, यहाँ सीजन लाग ही। आओ, कैसे आऊ? अतरा बैठे यहाँ, तू पता नहीं कोई मैनेजर तुम्हें बनाई दिए कि तू कहीं नहीं पावत हो। ठेकेदार अपना चला। तो हम बैठे हो, तू कहीं के आऊ? नहीं, ठेकेदार अपना चला। ये चप्पल। अरे ते जल्दी जल्दी उखाड़ो, संझा होइगा। 2 दिन होइगा जे तोरे बियाड़ उखाड़त। पता नहीं केतरा धीरे उखाड़त ही। यहाँ ठेका लिया, वैसे तोका चला जाओ। पहले, तोका मैनेजर कौने दिन के तय बना रहा, तो ये 24 घंटा बैठे रहत हो। मने 60-70 मजूर लगाए, 2 बीघा धान नहीं लागे आज तक। तो मैनेजर बनाए दिहन। बताओ, 2 दिन होइगा, 2 बीघा धान तू नाहीं लगवाए पाया है। सुनो ठेकेदार, हाँ। ऐसे ही टटिया मजूरवा कुल चला जाए हैं, बहुत दूर दूर से लेके आए थे मजूरवन के यहाँ। पहले 4 दिन के सीजन है, टाइट ना रहे हो तो कई रुपया कमाई ले आओ, ये बताओ। अरे, ये आशिकी है, तमाकू के पैसा नाहीं निकलता, ये सब तोहरे ठेकेदारी में है। अरे, तुमका मैनेजर ऐसे बनाया है, तब का बताई? देखत हो या काका वाका जो हाथी बताओ कि टाइट रहे। ओ काका, बहुत तेज काम करा, आज बहुत धान लगावे के है। सुनाओ, हाँ? 21,000 रुपया दे दिया हो, 20-20 के हम 1,000 बांट चुके हो, हाँ। 21,000 अपने घर से हमें दे दिया। के मैनेजर ना, जब खुरपा से मिलते ना है, तो कहाँ चीज पैसा दे दी, बताओ? तो हजन ठेकेदारी में काम करे है ना? हाँ? और ठेकेदार ये फोन आवत है, देखो। हाँ, तो फोन तो होता ही है। चलो, ठीक है, चलो, चलो, खेतवा जी। का बताई, धाने टेम आई गए, मजूर एक्को मिलन नहीं, चली देखी धान लगवावे। काका, पाए लागी। खुश रहा बच्चा, खुश रहा। कहाँ घूमत हो? चली देखी, झुल्लन ठेकेदार हैं, नहीं लगा चलते रहेंगे। अरे, झुल्लन खुर्चन या झुलाया है। हाँ। आज 3 दिन होइगा हमार कंडई झुरात है। यह देख लियो, वैसे झुरात है सब कंडई हमार। ये हथना लगवाए दिहन है ऐसे। ऐसे गुहर ये हथना लाग रहा है, सब और पता ही है। अरे, ऐसा ही सब जानता है काका। चिरौरी करावे बाझे। 4 दिन के चांदनी। अरे, पैसा ले लीन एडवांस। चलो, कहाँ देखे इनका बताई। एडवांस हमसे पैसा ले लीन। हाँ। हाँ, कहीं तबीयत खराब है, अब यहाँ आधा लगा के भाग गया, आधा वैसे पड़ा है। या देखो, झुल्लन खुर्चन दो जने बैठे हैं। या लगो, दो, दो हैं। का भैया, झुल्लन खुर्चन? हाँ मतलब भैया। तोरे मैनेजर एडवांस पैसा ले आए। हाँ। और आज तक अभी खेतन नहीं पहुँचे हो। चेहरवा तो जाना पहचाना लागत है। अब ठेकेदार, काका? आधा खेतवा लगा के ले आओ, चिन्ह नहीं पावत हो आधे खेतवा। का हाल है? ठीक है। बताऊ? आधा खेतवा लगा के चले आए हो। हाँ। अब आधे खेतवा चिन्ह नहीं पावत हो, ऐसे अरे काका, इनके मैनेजर गए, हमसे एडवांस पैसा ले आए। देखो काका। मैनेजर तोहरे पैसा ले आए, आज तक खेते में भी दिखायो मजूर तोहरे। पैसा ले आए? हाँ, एडवांस ले आए, 50,000। मैनेजर, मने पैसा ले आए पहले भाई। अरे हम का भाई, दिन जौन लिहब रहा सब सामान वामान, नहीं के पैसा तो रहा। मने तू घूस खाए लग गयो? ये हाय, हाय, अपना नहीं खाए रहा। ठेकेदारिया चले दिया ब्याह कि नहीं चले दिया ब्याह? 500 रुपया इनसे लेना, 250 तोरे मेहारू दे के आया ना। ऐसा मत करो मेरी जान। बताओ, करे का? लाइफ में कुछ अच्छा करो यार। आपसदारी में यहाँ हुए चाहिए। तो रुक जाओ, हम लिस्ट रुके चेक कराए रही थे, देखी नाम है तो हार की नहीं है। ये बताओ, देख लियो, एडवांस यहाँ है। आधा खेतवा लगवाया हूँ, हाँ। अब आधा झुरात है, हाँ। तू कहिया लागी? अरे काका, हमार 3 दिन से कंडई झुरात है। अरे मैनेजर, हाँ, देखो ठेकेदार। इनका वाटर लिस्ट, लिस्ट बनाव है कि नहीं है? अरे देखो, मैं लिस्ट बनावे के पड़ता है, ऐसा ऐसा सीजन लाग है। ऐसा है तो चटकी नहीं तो हाँ, सबसे। हाँ। इनके नमवा का है? नमवा का है? आधा किलो लगाओ तब नहीं चिन्ह हो। पंडित काका के देखो, हमार देखो। अब 16 तारीख के बाद मिलो जाओ। 16 तारीख, हमार कंडई 3 दिन से झुरात है, मेल न चले। एक काम करो। हाँ? जैसे ठेकवा तो वहाँ सबके का भाव चला रहा? ठेकवा? 1700। 1500 चलता है कि तुहे सब के लिए 1700 है। 1700। काहे जनते हो, अभी 5 साल के पैसा नहीं पायन है। अबे पुरनकी डायरी खोल दे, ये भाई तो देखो। 1700 में लगइबे किया हुआ है। हाँ। चलो, उनका 1800 दे रहा है। हाँ। चलो, 1800 एक एक सीसी देबे, हमारा लगवाओ। हाँ। आज तो ना लाग पाया। आज ठेकेदार तो हमारे काम करो। जौन कहिए वही हुए। जौन 15,000 एडवांस लेकर आओ, आज का आप दे दियो। हम दूसरा मजूर ही है। एडवांस फिर ले आए हो। एडवांसवा तोहरे मलकिन तो ले लेती, कुल हमहीं थोड़ा ना ये हमें मलकिन से सेट किया है, ये हुआं ले ले जाते हैं, दे जाते हैं, हम ले जाए। अब तू जानो, तोहरे मलकिन जाने, यही जाने। तू जानो, यही जाने। अब दुनियादारी में अरे तो काल लागे? काल तो ना लागे काका। काहे? अरे डमरूपुर में लागत है। हाँ। हाँ, तो हुआं लाग जाए। तो सुनो। हाँ। 100 रुपया बीघा के पीछे बढ़ाए नाहीं दे था। अरे हाँ, उ चीजिया ठीक है, लेकिन ये पहले से ये डाई दिया चढ़ाया, चाहे कई का के। लेकिन हमारे एडवांस वाली है, हम और दिहा देता है, माल लगवा के एडवांस वाले आयो। अब तोहार मालकिन सड़िया लिया थी, सड़िया लिया थी, तो हम अपने अलग हम तो काका परेशान होइ गए, ये अब इनसे हमरे मेहरारू से दौड़ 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 सड़िया लिया है। सबके मेहरारू यही नियर में साड़ी लिपस्टिक लाली वहाए, सबके घर में वहाए है। का बताई काका? हैं? तोहरे माँ तू दू जने बस हियाँ बैठे आओ, हाँ। एक ठेकेदार आओ। हमरे छोट ठेकेदार वहदे आवत है, रुको उनसे बात करी। काका, हाँ? कतरा के ठेकेदार, मैनेजर के ठेकेदार। चलो ठीक है, लेकिन काज लागे क्या? हमरे छोट ठेकेदार कहीं पूछो, कहीं, कहीं, कहीं खेत देर में लगा दे। टेंडर हम लेते, मैनेजर हर हिसाब नहीं बनावत है। तो उनसे बात करी तब बताई। बात करो। हमें बताओ। रुक जाओ, फिर अपने छोट ठेकेदार से पूछ लेई। कई ठेका तोहार चल है? अरे, कम से कम 50 गैंग हमारी, एक तो ऐसे समझा हो। 50 गैंग ही 3 दिन से कनई सुखाते ही, अरे, देखो, हमरे हाथवा में पैसा नहीं आवत, जब मेहरुए खाए गए तो बताओ का कह डाली? मेहरारू खाए, लड़कियां खाए से मतलब नहीं है। हाँ। आज हम गरम मूड में हैं। सुनो भैया, रुक जाओ, पे सलाह कह दियो। हाँ, ठेकेदार। जानू नहीं, मैनेजर। 100 रुपया बढ़ाई दिया था। हाँ। ना इनके कलिया लगवाई दियो, सबके काट दियो, का करे के? लगवा दियो, लगवा दियो। सीसी होता जा, हाँ। वाह भाई, 2000 दिए कहा था। 2000? आ जाए संझा, चलो तोहार लगवा दियो। बुलाओ छोट ठेकेदार का। ओ छोट ठेकेदार, आवत हम कंफर्म कराए देइत है आमने सामने। बताओ। बैठो भाई, कहू। का भा लाग गा जो ठेकवा लिहा रहे हो? हाँ, वो लाग गा, लेकिन 2-3 दिन लागे भाई, और ठेका लिहा। 2-3 दिन बतावत हैं। 2-3 दिन बतावत हैं? हाँ। पूछो बा, काल के पूछो। तो इनके काका कहिया लागे? अरे, 2-4 दिन रुक जाए, फिर काका के लागे। एक काम करो, 100 रुपया एक बीघा के पीछे बढ़ाए देत है। काल के डेट में हमार दू इनके खेत लागे जाए। ओ काका। हाँ भैया। सिसिया इनहू लिया था, इनहू का दिहो। हाँ, ये तो एक टीसू दिया, तुमका सबका दिया, अभी एक काका टीसू। यार, जौन है तो पूरा खुल के ही बतावत काहे ना एक टीसू दे दियो संझवा का। नहीं, काल हाउ कैंसिल करो, काल हाउ लगवाओ। तू अपने जिम्मे पे ले लियो, जौन का जौन नहीं देखा तो हम तुम्हें बढ़ा के दे देबे। तू अपन गैंग ले, हमार लगवा दियो धनवा। अरे नहीं, पहले लगा ना, वही नहीं दीन है, वही कहाँ यार। एमे करबे तो ठेकेदार हमार पैसो काट ले है, न दिया है। तू एक काम करो। पैसवा ना, जौन बढ़ावा के नहीं देखन, तो है जाइए, तुम्हार धनवा जो लगवाए। तू एक काम करो, तू ठेकेदार से बात करो, तू उनके कलिया लागे बात करो। ठेकेदार को कंफर्म करो भैया। हैं? तू पहले काम करो, पहले हमार चलो खेत देखो, जो हमें छोटे ठेकेदार लगवाए का आया है, उसके बाद में बात करो। हाँ, तो चलो, चलो हो काका, तू पहले वैरायटी देखो, देखो दाम वैसे नहीं लिया जाता है, दाम पैसा वही मेहनत की जाता है। आओ। हाँ? वैसे पैसवा नहीं लेता है। वैसे का अगले साल एक एक हाथ पर अरे सुनो, मुंशी, मैनेजर, छोटे ठेकेदार, बड़े ठेकेदार, कौने चीज राखे आन खेतवे देखे ताई राखे आन। अगले साल एक एक हाथ पर लगवाए, हमार सब धान खदर गए। हैं? ठेकेदार, हाँ। ये कंदईवा तरई करवाए रे, तो हमन मजूरो कौन में लगाए? यार देखो, पहले वैरायटी चेक करो कि वैरायटी में दिक्कत का है, वैसे नहीं मनई घेरे यहाँ है, डायरी बनावे के यहाँ पर ही जानू। तू एक काम ही करो, एक काम ही करो। हैं? नंबर तू काटो। हाँ। हाँ, चाहे सीसी लियो। हाँ। और 100 रुपया बीघा के पीछे और लियो। और हमार दू जन के काल के डेट में लागे के चाही। तो सलाह कइ लियो बना तीन देखो, जने। इनका सुग्गापुर में लागे के, माँ चिरईपुर में लागे के। हाँ, तो ऐसा डमरूपुर में काम लागा है। तो डमरूपुर वाला एक दिन रोक दियो। एक दिन रोको, तारे घर के बगली है। हाँ, हाँ। कौआपुर में हम ना जाए, जेकर हम वही मारे के ना, हम ना जाए। कौआपुर ना। कमावे तू सब ऐसे कर, तो मार खाए वाला। ना, हम ना जाबे कौआपुर में, ठेकेदार तू का जाए, कोई तो चला जाए। अरे नहीं, हम हाँ छोटे ठेकेदार हैं, तू काहे डरात हो? सुग्गापुर है। या जल्दी जल्दी काम। वहाँ सुग्गापुर वाला लाग गा। या काम करो, तू पूरा गैंग, हाँ। काल जहाँ कहूँ लगाओ तो कैंसिल करो। अच्छा। और काल हमार सबके लगाए दो, एक एक सीसी ले ली हो, हाँ। और बीघा के पीछे 100 रुपया और फालतू। चलो ठीक है। बाकी हमारा इतना लगा तो ठेकेदार एडवांस लेके चले आए हमसे। अरे तो का बताई थी बिहार, अरे तुहे बताओ बिहार, मेहरारू परेशान क्या, दो दो साड़ी खरीदे थी, तो कहाँ रुपया आवे? अरे चलो, अब 4 दिन के सीजन है, तो बताओ का करी? हाँ, काल लगवा दो हमारे दो जन का। हाँ, ठीक है। ठीक है भैया, रोड हो। जाओ जल्दी, कोई दे हाँ, ठीक है, जल्दी ला। तू जल्दी किहा रहो, भर बरहाट बताई। तू अहिरी आऊ, अहिरी आऊ। भाई ठेकेदार, हाँ। जानो नहीं। हाँ। ये काका तो सिर्फ रुपये का हमार रोके आए हैं। आज तो नहीं लगवाई, ये झूठ बोल के पैसा वाला। हाय तो बहुत बार ना बाद मारे लगे खेत में से भगो में तो बाबू। जब धरना लाग गया तब ये बतलात है। जस बताओ वही सब ठेकेदार हुए। वह एक जन के लागत है, इनके बाद नहीं नंबर रखो। इनका है? हाँ। वो एडवांस हो गया है। हाँ। अब खाते 2000 लियो, का कहा था? 2000 वाला हम सट्टा लिखे लिए। हाँ, लिखो सट्टा बताई। लिख गया है भैया तोहार। हैं? हाँ, अब काका का चलो कुछ बताई तो मान जाए तो मान जाए, 2 दिन बाद देखा जी। हाँ, हाँ। एडवांस वाले के काल लगवा हाँ, काल लगवाई दू। देखो, रुपये सब कुछ हमारे हाँ। 4 दिन के सीजन है, कमाए मतलब है। बताई, हैं? काका खेत में पैसा, पहले पैसा ले लेबे तब हलवा है। वही के बात में जानत नहीं हो, काका ही है, मैं बतला तो धनवा लगवाए, बाद में कौन में बतलाई? मारे सही बात। लगे हैं? मारे लगे तो ये कहीं लगाओ, 2000 देबो के एडवांस हो गया, लेकिन सुन लियो, हाँ। अब तुम झाड़ू चक्कर में एडवांस कहूँ लेके ना आए। अरे मलकिन तो साड़ी बिना मिल जाती, कौन हम जाते अब हमका बताओ एडवांस में है तो। ठीक है। नहीं जाती, वही कह दिए, कौन कूद पड़ो तो कूद पड़ो, भाई बताओ एक तो चाहिए। कूद पड़ो। बताओ ठेकेदार सब पैसा लाए लाए दे दी। अब बताओ मजदूर का दिहाड़ी कहाँ दिया जी? मैनेजर हमार हो कि तो उनका ही हो? अरे तोहार उनको बांटा है। हैं? कुछ बांटा अरे है? बांटा भले ना है, लेकिन तो का बोले तो हमें लगा रहते नहीं हो, जानो नहीं। हाँ। ना हो दोनों जन के लगवाई दियो। जाओ काका से सुख सलाह लियो। काका परसों लगवाई दिया जाए। हाँ, हाँ। और इनके जो नहीं पहले पैसा बताओ ले लियो भाई। हाँ। और बढ़ाई दिए कहा था। हाँ। तो चलो काका से बताई देई। चलो। हैं? चलो, लेकिन हम ना जाबे काका लगे। ई का है? अगर ये चक्कर मारी नहीं, बहुत बड़ा लठबाज है, हम ना जाबे, तुम जाओ, पूछो, ये छोटे ठेकेदार के लिए जाओ। तू तो हर जवाब, तू हमका जवाब दिया हो। हम का जवाब देबे, मार मार दे। मारी है ना, चलो उनका आराम से बताई देई। हाँ। आज जो तो देखी का कहा था। ठेकेदार तू ही जाओ, हम ना जाबे। तू हमें सखो दो, दोनों जे चलो हम बतलाई लेबे। चलो ठीक है, चलो। चलो ठीक है। देखे रहे हम दूर है बैठा। जानो नहीं, हाँ। जो तुम यहाँ डांस हो तो हम पूछी थे काका से नहीं। काका, ओए। ओ काका। हाँ। ठीक है, का भवा? अरे, जानो नहीं काका। हाँ। एक जगह आनते हाँ ही भल नहीं हमरे में, हाँ, मैनेजर, हाँ। तो तोहार परऊ लगवाई दी। अब यह देख लियो, हैं? परऊ नरऊ नहीं, हाँ। तोहार सबके रास्ता है, है। रास्ता तो और है। इस वटा कई साल का होएगा, रोज तेला ही महन लगाई रहा है। हाँ। अब गोड़ारिन तोहार तीन जन के टूटे। कौन है रे? अभी जान लियो, बहुत तेज हिला दे, आधा खेत तो 10 दिन के पहले लगाया हो, आधा परा झुरा रहा है। जाने हो? हाँ, मारब बहुत, जो काल के डेट में ना लाग, अब तुका पैसा के बात हो, पैसा एडवांस लियो, ऑनलाइन मारे तो जैसे बताओ वते। मैनेजर। हाँ, ठेकेदार। उन्हीं में लगवा दो ने, गोड़ हाथ टूट गए मारे कटौना। अरे, बाजार जाए, एक ही रस्तवा यही गोरवा पर से, अब कहाँ खेत खेत लेकिन ई बताऊ, जब ये लगवावे पहले मैं बतलाते तो लगवाई रहे, तब ये का करी? तो पैसा एडवांस ले लियो। हैं? दारू में एडवांस ले लियो। ले ली? ले लियो। तब काका, हाँ? पैसा ऑनलाइन डाल दियो। हाँ, पैसा ऑनलाइन डाल दो। 7 साल के पैसा बाकी है इनका, हमरे मैनेजर का विश्वास है नहीं। बड़े मैनेजर का जौन लाठी मारब, हैं? कहीं रुपया खोए, हम सब नगद दिहा रहे थे, भूल गए मैनेजर को जे। लाओ ले लियो स्कैनर। स्कैनर। हाँ। अपने दाऊ बताई। लो। नंबर बताओ। नहीं, स्कैनर मारो। ओ काका, हाँ? एक बात बत कही। हाँ, बात बत कही हुआ थी, रुको। सुनो, पैसा न डाओ। हाँ। ये तो बहुत हुआ है मेरे में है। नहीं। हमसे 15,000 एडवांस पहले लेके चले आए तू हैं। डराओ ना, जो पैसा नहीं तो इनके घर जनते हैं। ये जे है कहाँ, ये फोटो देखो तो 20 साल का है, का है, ये हमारा रोज तेल पियता है। तो बस वह है। गोड़े उजारा। बांधो अनाज वही का है, क्या लाओ, स्कैनर दियो। लेकिन का काल का कह दी। कदे करी? 5,000 डालो खाली पहले। ढाई बीघा है काका। हाँ? 2.5 बीघा है। ज्यादा ना है, 10 बीघा है बस। 10 बीघा? हाँ। 25,000 कह दियो तो सब खर्चा हो जे वही में। काका, दुन्ना 20,000 रुपये हुआ, तो 2,000 रुपये अरे तो काका, सिसिया ना होए, पानी पत्ता न पी हैं। आधे दाव काका। चलो ठीक है। हाँ। तो हम 20,000 डाल देते हैं और लगा के बाद ना कह देबे। ये 5,000 को बढ़िया बढ़ाई रहा है, 25,000 करो काका। ना, ये महान ज्यादा पैसा ही नहीं है। चलो काका, जवन है तवन कह दियो। चलो ठीक। देखो, पहुँची ना? एक काम पहुँच। हाँ। उनके पहले लगाई। रुका, पहले उनसे बात कर लो, पहले काका के लागे, तब हाँ, पहले काका के लागे ठेकेदार। पहले काका के लगवाई। पहले काका लगाई हो कि भाई वाला लगाई? हैं? पहले काका के लगाओ ना, वो लाठी मार दो। हाँ। हाँ, तो उनके लगाई दियो। तो इनके एडवांस हो गई। तीनों जने काल न पहुँच गया हो। कह के वो कहा था, हमार लगाओ, वो कहा था, हमार लगाओ। 20,000 एडवांस हो मिला है। एडवांस हो तो दे दी। लगवाई लीन जाए। हाँ। उसके बाद फिर उनके अब सुनो। हाँ। काल सुबेरे सुबेरे काका अपन खंदई अब ये काम किया हो, खंदई जय बजे बताओ, कई बजे दे दे, और जो ना मिले हो, तो यह सोटा देख लियो। काका। हाँ। वका तो भाई आयन है। आपके साथे लेके आए जो कहूँ ना आयो तो। ये तो मुंशी। भी आप उल्टी बात ना करो, काल अब ये काम के हो, तू तीन जने सलाह करो, काल आ जाओ, काल दोनों जन के लागे जाए, चलो। नहीं मिल जाई। ओ काका, हाँ। काल 10 बजे का नहीं तो कहियो, काल संध्या 5 बजे तो आ लागे। ठीक है, ठीक, ठीक। चलो। ठीक है, जाए, जाए। हाँ। 2.5 लाख रुपया कुल होइ गए है। हाँ, हाँ। जमा में से 50,000 रुपया अपने पास ही। हाँ। 2 लाख तो मेहरू खाई गई। फिर खवाई दी हो? हाँ, फिर खवाई दे। बताओ, ये का बे मेहरू का हम का बताए, लूट लूट से वही दिया। अब सुनो, 25,000 हमें दे दो, करवाने। हाँ। हाँ। तो हमहू जाबे हम ससुराल। चला जाओ। तो तू रहियो कहूँ, तुहूँ रिश्तेदारी में जाबे हो। अरे जात हो तो हमहू चले जाई। एक काम करो, हाँ। सबका लगाई दियो। हाँ, पैसवा मिलेन गा है। हाँ, हाँ। इधर उधर लगाओ, तो एक आध दो दिन खाई पी, तो लगाई दीजिए काका, उनके कोनो आफत, जब तो रुपया मिलेन गई, उनका दे दी जवाब। चलो फिर, चलो। रिश्तेदारी में जाके, रिश्तेदारी में देखे कि धनवे देखे का। हाँ, पैसवा मिलेन गा है। वह, आप कौन जबरदस्ती लाई? काका, हाँ? दोपहर होइगा, ये नहीं बताओ, फिर का नहीं सुखाई जाई? हाँ, ये तो नहीं, वो पैसा ले ली नहीं। चलो देखी। चलो। चलो। जानू नहीं। सुनो, मैनेजर, तू ये नहीं जाए, बस। ठीक है, बतला। ये आवत है, काका तैयार है, ऐसे बतलाई थी, काम हो जाए, रुपया तो ले लिया गा है। का हो ठेकेदार? काका जय राम। जय राम। का हाल? जय राम, बादी में ही है, बताओ, कल फिर से सुखान जात है। तो 7 बजे हम आई जाब। नहीं काका, अर्जेंटी है जाए के ससुराल, और हम आज मिल ना पाई। ओ काका, हमें जाए के ना काका, लठिया निकारो। ये काम करो, अब ये इनका मनी है ना। जो जाए, वो तो दूसरा ठेकेदार है ना। ये पैसा तो दे ना, पहले लठिया निकारो, बताई। पहले बतिया समझो। बतिया ना, काका, लठिया निकारो। ये जने तो भाग गए, यही दू जने बचा। काका, काका हो, पहले सुनो पहले। सुना ना, कंधाई हमार। सबके क्या अर्जेंटी आवत है हमें? 20 लीटर, 20 लीटर तेल हमार खाएगा। अरे टमाटर।